ना होत रे। एक, दो, दो, तीन, चार, पाँच। मारू, मारे, तू पैदा किहू, तू मारू। तो हम मुँह नाक मार रहे। अब टेंशन बढ़े, रोज पियब। इतना शौकीन है, हमहू नइहर में इतना शौकीन रहे। एक हियाँ आ गया ना, ये गड़ ना पूछे ना पाछे, सीधा सुबेरे पता नहीं कौन मेहरी मुँह देखे चला जाए। हमार तो किस्मतिये फूटल है, बताओ, सावन चलता सब मनई अपने मेहरारू संगे रहत हन। हाँ, जात है, ऐसे बोल चाल के जात हन। ई नदिया गड़ सैतनवा बाटे, का आगे खड़ी है, ऐसे कहीं निकल ले नदिया गड़, पता नहीं कौन सौतिन से पटाए बाटे। हमार बच्चा हुई लोढ़े के कूटी। अब का करी, नदिया गड़ के सामने थमहिन त हल्की हो जाइत है। ई दहिजरा के पूत से मारी लोढ़ा लोढ़ा कपार फाड़ जाए। उमर जात वैसे कौनो हमें फर्क ना पड़त। जब साला एको दाईं बोलबे नहीं करे, बस बनाई खियाई चापई जाई यहाँ से। बतावा, अब का करी, इतना मस्त मस्त फूल बाटे, इन्हें जंग माने ना करता। मैं आए कहे कि खाना निकाला, चार गाड़ी वो बिन दे। ए छोटका, छोटका हो, ए भैया अपन घर दुआर छोड़ के पता न कहाँ गई हैं घर गोरहा करई। देखातउ नाई हैं, हमसे बहुत हाँकई। अरे जानत हू दीदी, हम अपने नैहरे गए झुमका पाए, साड़ी पाए। अरे त हमरउ आदमी हमें जवन बनवाएन, हमहू बताई देई कि हमार आदमी हमें रक्षाबंधन पे नैहरे जाए बिन काउ बनवाएन है। आज छोटका हमें हमेशा बतावत हिन, हमहू बताई देई। हउ फुलवरिया में लाल के सड़िया न, आह बाई, फुलवरिया में काउ करत हइन हो? ए छोटका, हम तोहरे लगे आए बहिनी, तू आई का करत हउ खंझटिया माई के हो? कुछ ना दीदी, बस ये देखत है पेड़वा पौधा बड़ा अच्छा लागत है। हे चाहे के पेड़ है का? हे चाहे के पेड़ है, हे गुड़हल के फूल है। जानत हू छोटका, हम तोहरे लगे केथा बिना आए हैं। हाँ दीदी, बतावा। तोहरे घरा गई रहे, केहू देखान नाई, बिना आए हैं। केथा बिन जाइन सकत हू, कुछ बतावा ही बिन। अरे अपने भैया के राखी बांधे न जाबू का? तार मनसेधू तोहे कुछ लियाए नाई? जानत हू छोटका, हमार मनसेधू ना हमें बिना तीन तल्ला झुमका बनवाएन है। कहत रहन कि तू अपने नैहरे जाबू, राखी बांधे, सब कहीं के इनके काने में नाई ने, हमें तीन तल्ला झुमका बनवाएन है। और तहार मनसेधू तोहे काउ बनवाएन है? फुकौना कुछ नाई बनवाए। काहे छोटका, तहार मनसेधू तोहे नाई बनवावतेन? मनबे नाई करत, दूसर रखे त का हुए? दूसर? हाँ। केका दूसर रखे हैं छोटका? उही पड़ोसनियन पता नहीं केका रखे बा। हाय हो दादा, हम तो ना जानत रहे। ई कुल साड़ी माड़ी हार फार पहने कुल हमें नैहरे दिया, नदिया कुछ की कुछ ना देत हमें। हमार मनसेधू ठीक हन बा, हमार मनसेधू हमरे सिवा दूसरे कोरी तकते नाई भाई। हम जवन दे लेके रहत ना, हम ही देत लेत हैं। और मने करत ना फुकौना के लोढ़ा लोढ़ा कूची। समझावा करा, जब दूसर रख देन तब तू का करबू? तो का करब, अब सोचते नैहरे जाई त आउबे न करी। अरे नहीं आबू तो ओकर का, तो ओकर तो और राज लौट जाए, अपन दूसर मेहरारू लइके रहे। आज उठाओ भी बोंगरे, आज हम खिसियान बहुत है। अब बताओ। कमाई उमाई काहे नहीं भेज तू? अरे उनकर मौसा कमात हन, उनकर मामा कमात हन, उनकर भाई कमात हन, देत हन न, का करनी कमाई को? पियत उयत हन का? पियत हन, जेका पटान वो पियत है, दुनो मिले पियत हन। ई काउ कहत हऊ छोटका? हाँ, हम सोवत रहे बहिनी, गन्हात रहा, ओकरे बाद देखे वीडियो कॉलिंग में दुनो मस्त रहन, खकनी कैसे बोल बोल बतलात रहन। भाई तोहार मनसेधू तू समझा, एकरे बारे में हम कुछ नाहीं कह सकित। हम तो चली आए, हमके छोटका अपन हर एक बात हमें बतावत ही ना, हम जाई बताई दे। कुछ ना देते, अब चलते ही ये नैहरे। चलो ठीक बा छोटका, हम तो कहा बा तोहार मनसेधू अपन घर संभाल ला, हम तोहार बूढ़ा ना कुछ कहती। कुछ ना कहिए, बूढ़ा पहिए मस्त रहिए, तो हम कुछ कहिए। हाँ, अगर हमें लागत तोहरे नैहरे वाले इतना देत न होते, तो एक दिन हम भगाए देते न सभे। और हमारे नैहरे वाले दीदी इतना अमीर है, अगर जान जाइए ना, तुरंत एक फोर्स मारनी चला जाइए सब जेले में। ए छोटका, तोहरे घर एक बात है भाई, हम जात है नहीं तब। हुआ आवत है। अरे मोरे माई, आइगन, हम जात है छोटका। लागत पियो हन झूलत हन। हम जात है। अब आई हुआ के नहीं आवत है सिखावे बिना। साला पिए के बाद कुछ पता न चलत, कहाँ गोड़ जाता, कहाँ हाथ जाता। आह। कहाँ इसी के पापा? कहाँ गए रहा? ओए, ओए। अब तू हमें पूछबू हम कहाँ कहाँ गए रहे? जहाँ हमार मन कहे तहाँ हम जाब, जहाँ हमार मन कहे वहाँ हम आई। मेहरारू अउ मेहरारू के नाई रहा, पानी लावा एक लोटा। जल्दी लउबे पनिया कि रखबे तैं? ला पी ला। कैसन पचन आए का रे? नहीं। खाना वाना बनाए हैं कुछ? अबहीं बने। अबहीं कब बने? जब बने क होए। 12 बजत या। खाना लाओ। कहाँ जात ह सुबेरे सुबेरे तू? यार दोस्त के संगे जाइत है, घूमे टहरे जाइत है, तै हमार इंक्वायरी लेबे, हम कहाँ जाइत है, हाँ? अरे मोबाइल कुल कहाँ से रोज फोटोइया आवत है? भेजत हैं सारन, दोस्त हैं ना, और नहीं भेजत अगर हैं। तोहई ना छोड़े को, अगर ऐसे रोज पीबे त हमें तलाक दे दे, हम चली जाब नैहरे। अरे रानी, हम तोहे तलाक दे देब, ओका दे देब, लेकिन तोहे कबो न तलाक देब। नहीं। अरे तू हमार धर्म पत्नी हो, हम तोहे तलाक देब? अरे पागल, हम तोका तलाक ना दे सकी, चाहे कुछ हो जाए। तू पी लेबे ना तो कुल कइ सकत है। कुछ ना करब। राखी निचकाए के अपने सब अपने बहिनी का का देत हन, अपने मेहरारू तू का हमें दिहे? जवन हमरे बा, उतने में रहा। और इतने के नाते तू हमरे निगाह से हमेशा उतरत हो। बड़कवा रहू नैहरे में, ससुरे में नाय बड़कवा हो। थोड़ बहुत थोड़ में काम चलावा। तो काहे तू रोज पियत है? इतना पैसा लगाए पियत है, अगर वो जुटोत काम ना हो जाए। अगर हम पियब न तो जी न पाइब। कैसे ना जी पाइबे? हमार बिना दारू चले ना। एक दिन कुर्सी में मेहरारू छोड़ सकी था, लेकिन हमार दारू ना छूटे। छूटे, कैसे ना छूटे? कबो ना छूटे। जौन 2 दिन बांध के रख दे खटिया में, वही दिन से तू दारू ना पी। हम तोका भले छोड़ब, लेकिन हम दारू न छोड़ब। जाए के खाना बनाओ और लेके आओ हमका। मार लगत ना बना तब का कइ लेबा तू? ज्यादा मुँह चलाओ जिन, तोर आदमी है। का करबा तब? फाड़ फाड़ मारब, घरे से बाहरे कइ देब। घरे से बाहरे कइ देबा, तू पाले पोसे है या ना? पाले पोसे रहा जे, अब वहीं से तई यहीं आई है, जाने। तो फिर इहूँ से जा सकी था। कहाँ जाबे? जाओ अपने नैहरे। जो। हमें पियक्कड़ आदमी ना चाहे। भाग जो यहाँ से, भाग। अब तो तेरे माई से कहब ने, अपने बिटिया के तो भेज दीन, वो भेज दीन। अब बताओ, हमरा कुछ बनवाइए? हम तोका का कहे, जितना हमरे बा, उतने में रहो। और नहीं तो का करे तू रोज पियत है? भाग जा, भाग। मैं जब का करबा तू? देख, ज्यादा ना बोल, अगर ज्यादा बोलबे ना, ई हमार जूता और तोर मुँह। नहीं, भाग। तो फिर हमारे मजबूर नहीं करे। न थइये ने डाल कैसे मुँह में डाल देबे तोहरे। मतलब देख। बस बहुआन रात जवान। मारे लगा ना। हाँ, मारबा। पी ले तो का करबा? जा अपने माई के मार, अपने बहिनी के मार, हमें नहीं। का रे, हम तोसे खाना मांगत हई। ना देब खाना। काहे ना देबे रे? जा कुछ सस्ती नहीं खाती, चापा तोर माई सब भी बतावत है या। और जब चला जाम ना तो बहुत पछतावे। ए, बहुत पछतावे रे। उहीं जिंदगी भर रहबे अपने माई भौजी के लगे त। अब भाई एक्कै बिटिया आइब ना, उन ससुरारी में बैठी बा, तहूँ जाइके बैठबे। हाँ, अगर हम मर जाब ना, तबई आए, एकरे पहिले आए जिन। जो तो हमरे माई से जवन कहै के होए रे, जा, जो, भाग जो, आए मत। ए! ए! उठबे, चला खनवा खाई ले। नदी गाड़ी नहीं, पी लेहन गाड़ी ले। अब का करिए, इसे पसर आई, पी लेंगे गाड़ी ले ना, का होए इनकर? बस टांग पसर के पसर आई। तब तो मेहरारू के साथ झुमका देथन, काने में साड़ी देथन। ए नदीगाड़ू, बस अपने चापत हन, अपने पहिना तोड़त हन। चल अब तोरे माई से बताइस नदीगाड़ू, अब तू कुचाबा। बहुत इनका ढेर मन बढ़ गया बाटे। कब्बे से बोलत नाहीं, सोचत है मेहरारू, मेहरारू है, इनकर आदर करी, नदीगाड़ू के जितना आदर करब पे कम बा। खाना ला रे। ना लियाउब, जाए के बने चाप ला। पानी दे। नदीगाड़ू तोहका कुछ ना दे, चलते तोरे माई से बताऊँ ना। पानी ला रे। अब तोरे माई घर से मांग लिए पानी। पानी दे, हम गा दे। अरे। हमार तो किस्मत ही फूटा, करम जरी रही। का भा? कहो ए बूढ़ा, सब तो लायक बेटा पैदा करते, तू का कहे नालायक नालायक पैदा करे हो। का भा दुलहिन? ले, ता बेटा तो कभी पीक ना आते ना, इसी का तू ना ले जा, पसरा हम पीक जा। के पसरा बा? हाँ, जब पैदा करे हो। आज के धीरे धीरे बताबू तब हम समझब के। कहिए धीरे धीरे बोलत रहे, लेकिन इनका ज्यादा ही मन बढ़ी गवा। सबके रन पड़ोस देखत हन, सबने अपने मेहरारू के देथन, झुमका देथन, साड़ी देथन, राखी बांधे बिन। तो तू तोहार बेटवा का देन हमें? कुछ देन है? जो हम पाई तो नहीं रिश्ताई। तो का कहा चाहत हो दुलहिन हमके, ये खाली बतावा। और पी पी रोज अइहे, पसंदिए, खाना दे, खाइए, ओकरे बाद ना, ओकरे बाद कुछ ना बोलेंगे। हमके कुछ देवा नहीं, बोले बतलाए, तो मेहरारू करतूते नहीं, जब तक मेहरारू कैसे रख जात है। बात सही कहत हौ दुलहिन। कहाँ बाटइ? हाँ, वही पसरा हन जा, वही देखे घुड़वा के लगे पसरा है। उनका आज हम बताओ का देते। कैसे सब लोग आइए बातें ना, जब मनमानी भरा। अब सुधरिए नदीगाड़ू, जब अब नदीगाड़ू के समझ आए, जब माई डंडा चारू चार गाड़ी पड़े ना, तब समझ आए हो नहीं। अबे का समझत ना, अबे मेहरारू चुप्पी रही ना, तो मेहरारू ना सुनिए। अब माई जाए डंडा खाए सुनाई। अब तो हमार काम ही हुए, साड़ी ना पाए, झुमकत पाए, कुछ तो पौबे करब। कहाँ गए रे? पानी मांगे, पनिया नाई दिहे समय। अच्छा, तुम यहाँ से बताओ, ये डंडा, आज मोटके डंडा पाए हैं। माँ पतो बेचारी रोज कहा था हम, आ देख। का रे? लिया रे। ए? लिया ही पनिया पी ले। कहाँ पानी रे? अम्मा चार ठे मारू। अरे एक ठो चार। ले नदीगाड़ू अब मजा आए। ले। अरे। अम्मा चार गोजी और धरा। अरे माई। अब ना पियब रे, कबो न पियब। हाँ पिया। वहाँ पे तो पतो रोज बेचारी कहा था, रोज कहा था। मेरा तो छोड़ दे। ऐसा ना नकुरिया मत तोड़ देब हम, तोड़ देब का। इतनी अगर पतो हमार बात तू छोड़ दे। माई, ई हमार बात दोहरावत। ई बात नहीं, तोहर लात मारे लात है। ए अम्मा, करतूत देखा, जूता पहन खटिया बैठा है। मन कहा था, इसे मारी ना, मुँहवा का टूट जाए। माई, हम ज्यादा ना, थोड़े ही पिए रहे। काहे पिए रहे? उन्ने पिया देती जाई। काहे जात ना निकल? अब न जा माई, कान पकड़ती, अब न जा। उठ, चल उठ बैठ, न जा बेटा, तो बैठ, उठ बैठ, ऐसे, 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 बैठा है ना माई। भुइयां चल बैठ, उठ। ए अम्मा, जा खेत गोड़वावा, खेत में ले जाई के। तुम महतारी हो ना, तोहरे कहे सुधम बैठन करत हई। और ए, ते जिन सोचे कि हमरे नाते उठन बैठे न, उता, बैठत उता है। समझत है, नदीगाड़ू तू केकरे नाते समझत है यार? जूता देखाइए हो। जल्दी कर। इतना ना अम्मा, मैं जूता दिखावत रहे। नहीं माई, तई, तई बैठ, अच्छा लागे तो। माई, हम उठत बैठत हई। हाँ, बैठ, उठ। हाँ, माई। ये उठ। फिर उठी माई। हाँ, जल्दी, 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 मारे, मारे। अब माई, फिर बैठ। पान दे, पान दे, जल्दी उठा, ऐसे, अरे ऐसे, राम ऐसे। रे। अरे माई, हम उठ बैठ नहीं पावत है रे। आओ देबे। हम ना पियब रे माई, अब माफ कर दे। माई पसीना होत रे, बस कर। भाई दूध आए। हाँ, माई बस कर रे। भाई दूध आए, दूध आए। अरे माई रे। हाँ, माई न हो तो ना, बहुत कुछ कही रहे। अब हाँ तो एक मोटके ना है, मोटके डंडा लेके बैठी माई। हाँ, एक पसीना होत रे। एक, दो, दो, तीन, चार, पाँच। अरे माई हो। अब माई बस। हाँ, बस। हाँ भाई। उठ हल से। माई, अब रे, का रे? तोर जो जुड़ाई गया? अबे, अबे ना जुड़ान बा, जब तक हमें तोर जो जुड़ाई गया। और एका जाए के, अब काल, एकरे काने में के बनवाई के और दू ठे साड़ी एका दे दिए, जाए राखी बांधे। देख माई, तबो कहत रहे, अबो कहब। जेकरे नैहरे वाले जबरा रहन, तो हम जबरा नाहीं है। हमरे जवन रहे, हम उहइ थे। हमरे नाई बात ना थे। एका ढकेले बदे। हाँ अम्मा, 300 वाले पिए थे। देख, तोर कसम, कान पकड़ के खाई रहे, खाई रहे। अब हम दारू आज खाब। बस, ठीक। हाँ, चल। जाते खेते में। और एका कह दिए, जैसे हम कहब वैसे ही रहे आज के बाद। वो आज बाद वो हमार कहा करे, हम दारू छोड़ब, बस। वो आज हमार कहा करे, तू हमार कहा करता। चल, ठीक। हाँ। कह दे, एक लोटा माछ के पानी लावे, हमें दे। दे दो। हमें पानी दे रही, मरचा ना आई थी। हम अरे, मरचा जात ना के देबे ना के है। हाँ, उहे डाले गरी, लेकिन मरचा करे। हमका पानी देवावा। पानी ना देब, आवा घर में खाना निकाल के, आवा खाई ले। हाँ, चल, चल, खाना निकाल। माई, जे जल्दी से। हम बैठब ना। रच के बैठ। हमार भाई गोजी देखा भाई, धरान ना ना। माई रे, हम पीत ना, यही टेंशन के मारे पिए हैं। वो का पिए बा? माई देख, तै हमार टेंशन जनबे ना, लेकिन अब जवन इतना दिन हम पिए खाए दूसरे के संगत पकड़ के, अब वो चीज हम छोड़ देत हई। तू महतारी हो, तोहर गोड़ धइ के माफी मांगत हई, अब तोहर बेटवा सुधर जाए। अब माफ कर दू माई, अब तोहर बेटवा कभो न पिए। अच्छी बात। ए दाई माई उठाई के हमें ले चला नहवाई दे बस। हम उठा माई, सरवन पियाए देहन बहुत। गोजी पकड़। हम पिए ना चाहत रहे माई। पकड़। गलती है। हाँ, पकड़। ये सब नशा के चक्कर में ना पड़े चाहे। पकड़, उठ। ये सब गंदी हरकत है। चल। माई तू इतनी अच्छी माई हो, हमका सुधार दो। मेहरारू हमार सुधार दो माई बस। मेहरारू को ना खराब बा, ना खराब है। ओकर मालिक दंड ना निहाला जाए। जब नाच नाच पी पी के ओका बदनाम कर देते हैं। नवरा दिन तार ज्ञान देब हम आज के। जाते खेते में।